और कोटवाला जाए तोका लाइट देही ने। भाई भी लाइट देही कोटवाले, हमें लाइट देही बहुत अच्छा। तोका कोटवाला जो अन्याय में सोई है डोरे में। हाँ, हाँ, हम बात कर लेंगे। का तोहरे मेहरारू के लगे कोटवाले यहीं सोवे? जब अगर आए, हम फोन में बात कर लेंगे ना। रतिया में खाए रहे रसगुल्ला, अबहीं ले भइल नाही कुल्ला। यार साहब, यार, किनारे जनता धाम में साइकिल खिंचवावा तो आप लोग कलेक्शन आ सब हम। अरे ससुर, तोहके पगार कितना देत ही? चल, अगवा से हम चलाओ। कहिए पगार ये नहीं लगे। अरे पगार देत ही, अगवा से हम चलाओ। No, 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 no. अरे ससुर, चलावे चक्कर गिराई देते हैं। अरे साहब, बड़ी तेज लाग यार। साइकिल चलावे चक्कर में गिराए, खतरा गोड़ा हमार तोड़ दे गया। साहेब कपड़े लगा के जब भोसड़ा वाले। हाँ यार। अरे साहब, पकड़ खड़ी कर हमें। देख लाख का हमरे। अरे सरवा। साइकिल चलवाओ तो। अरे भोसड़ा वाले तो, ये तो इतना काम, हेलमेट लगाए ना, पेल देता, मोड़ फूट मार, फाट फूट जाता। हेलमेट लगाए हैं, हमको कुछ दिन लगाए, घाम में चिंगारी के। देख, देख, फोन आए, का कर, देख। कौन है जिम्मा खोदा बा? देख, के जाने ऊपर से फोन आए हो, चल बिल वसूले चल बा। हेलो। करे के का फोन आ रहा? ऊपर से फोन आ रहा, कहा था बिजली बिल जमा ना कर पाता, तो नौकरी से हटा दिया। अरे सारे चल, अगर 50 जने का ऑर्डर दे, वही बिल काटे के, लाइट काटे के ना, तो 100 जने के काटा जाए, 50 जने के पैसे जेब में रखा जाए। चल उठाओ, मैं चली। भाई। हाँ, उठाओ, उठाओ। हमारे खुद लाग में हाँ, नहीं होता। अरे सारे तो हेलमेट पहने रहे, एकदम बच गए ना, बहुत चपान होई। हाँ, उठाए, खड़ा कर। हाँ। यस। अरे ससुर गिर पड़ता है बार बार। अरे यार, का करी यार, साहब यार, हम उसी खुद ना डोला, तू हमका उठावा। हाँ, उठाओ। No, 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 no. अरे ससुर, तू गिरा दे हमें। तू बोलो, उठा, हम अपना। हाँ, दोनों जने अपने। हाँ, चला। अपन, अपन, अपन थारो उठाई ले। हाँ, साइकिल उठाओ तू। थार रहा का साइकिल जिन पे था। पहले आ रहा। चलाओ, बोला हमने। पूरे साहेब कलंगर हो गए। आगे माने, आगे तुम चलोगे। हाँ, चला, चला, साहेब। साहेब के पेला करवट होके चलत है। यह सुनियार धोखा दे गया था। एक जोड़ा उठा के का खरीदे हा तू छिनारी? अरे ससुर, 75 लाख का है। 90,000 पगार पावत है, छिनारी के 4000 साइकिल चढ़त है। 75 लाख का है। अरे साला खा रहा है, खा रहा है, ड्राइवरी करेंगे। चल, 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 जल्दी चल। चल बिल काटी। यार साहब, यार, कहाँ मिले पेड़ हो गया? अरे चला, वो ऑटोमेटिक है। गोड़ो भर यार, साहब। चला, चला, चला। आराम, आराम चल, भोसड़े वाले बेटा गिराए हैं। आराम, आराम चलिए। देख, लिस्ट में सबसे पहले नाम केकर आ जानते हैं? केकर है? श्री झुनझुनी लाल। बस, ये रुक जा, पैदल चल, तू जाता है। पैदल चले? हाँ। अरे, तो का पैदल लग जाए, चल, तू पैदल लग चले इसके साथ। अरे, तो बेचारी पैदल देख। उठा चले। तो पैदल चले, तो हमको तो अरे, देख, देख, देख। श्री झुनझुनी लाल हैं। इनके लगे 75,000 चाहत है। 75,000 में अगर साला 30,000 दे दे, तब उसे जमा धर दे जेबो में। और जो ना है, जमा नाहीं करे के है। बिल उनके ताक रहे तब, हाँ? बिल ताक रहे। 75,000 में 30,000 दे दे, तब वो अपने से एवं है, बिल ताक है उनका 75,000, तब उनके ऊपर। ये घर बा झुनझुनी लाल की है। चलता है। वह बैठे हैं का? हाँ, वह बाटेन। उन्होंने का? हाँ, हाँ। गाड़ी खड़ी कर तो। रात साहेब, दवाई वाई दवा देते। तई पूछ। का भाई, झुनझुनी लाल आपन नाम है? हाँ? झुनझुनी लाल आपन नाम है? हाँ, बताओ, का बात है? बिजली बिल ना सुने जमा कीने आज 2-4 साल से। का? बिजली बिल? भाई, ये तोहार बिजली बिल आ गया है। 75,000 आइ बाटे कुल मिला के एक महीने 3 दिन में। 75,000 आए एक महीने 3 दिन में। हाँ। हमारे ये घर होबे नहीं करे। क्या घर ना हो? तब का किनारे का नजर वो दावत है। पैसा ना बता दे देते। और क्यों रहा हो झुनी लाला, हमारा नाम तो भाई, और क्यों गाँव हो जाता पूछता ना तो। अरे, तो वही पहले बताया तक हम, हमार घर में हो। हम ना नियौरे आए बाटी अपने ना। पहले बताया क्या है ना, तो का झिनारी का तो हमारे नाम झुनी लाला है, कह के हमारा नाम झुनी लाला है, हमारे यहाँ गाँव में नहीं आया। चलो यार, चलो आगे बढ़ो। चलो। ये सारे बोग्गा पड़ा है अपने गाँव। चला, चल, गाड़ी उठावा, गाड़ी। चला, बुखारी लाल खियाँ चले क्या है? बुखारी लाल खियाँ? हाँ। हाँ, चला। बुखारी लाल खियाँ चले क्या है? उनके ही जमाना है। कितना पैसे देख ले, बताइए। वो हमें जान तो 3 साल से ना भरे अपना। ओकर यार ज्यादा ना में दे, तब वो बाटे 70,000 बाटे। अगर सार 5000 दे दे, तब वो जमा न करब, पैसे सूद सब खाए बैठ जाए। हाँ, विकास सिंह, हाँ। अद्धी फद्दी ना ले वो। हाँ, अद्धी फद्दी ले वो। और लगा है सब, एक ढक्कन पीबे, पूरे गम दे दे। तो ये बैठे हैं बुखारी लाल। अरे भाई। ये बुखारी लाल अपन नाम है? हाँ। बिजली बिल का है जमा के नाम? अरे भाई बुखारी लाल। अरे यार, अगले महीनवा में क्या करे? अरे यार, अरे यार, अरे यार, कर, कर, कर। बिल तो भाई हमें जमा कराई के बिल, बिल तो भाई पूरी लाइट कटवा दे तो हम। केस बिल के? लाइट बिल तो लाइट। डॉक्टर टुगाया जी। बिल तो लाइट बिल तो नहीं तो फुकरी काट गई ये बात। ऐसे ही कह दे, बापे का माला है। अरे क्या? लाइट ये बापे का माला है जौन है। हाँ। अच्छा ये बताओ कब देता? दे दे 4-5 साल में। अरे यार, साहब, क्या? हमसे इतनी दूर से आके कुछ ही दे दे, अरे। कुछ ही दे देता। ए, अनिरुद्ध ले को है बता। अरे साले, उसको हम क्या करेंगे? ये सब मत माना है, 2-1.5 साल रुक जा, दे दे। 2-1.5 साल? हाँ। अरे ससुर, दसों पाँच हो दे देता, हमसे चाहे भरी हमें दे देता, चला जाए। पानी जैसे बादाम गुटखा पानी भर दे दे। दे दे, कुछ नहीं है बात। और ये साहब तो माइंस मांगत बाटे। तू अनियारे में रहे चाहता है का? का करे? तो जाता ही, बहाना है, आगे से लौटे दे, तब हमका से दे दे। गोहूँ बेच के रखे रहा, आवत है। 10 रुपये ले गया मैं साइकिल। गोहूँ चाउर बेच के रखे रहा। और के करबा साहब? अरे ससुर, दू दू जगह गए, सारा गिराए थे, कोनो वही ना हुआ, कुछ मिल गई हो, तब चलत। चला, एक जने और बातें ना पड़ी, अपने गाँव में एक जने है, इनके गाँव में करठा लाल है इनका? ना, खुरचाली लाल है। खुरचाली लाल? हाँ, खुरचाली लाल है, उनके लगे बहुत पैसे बा। चला। उ साला यार खूब बड़ा बड़ा, अरे थारे उरे, चला। का भैया, खुरचाली लाल तोहरे नाम है का? हाँ। अरे यार, तोहर बहुत दिन से लाइट बिल ना आवा है। अब का कही, हमरो पास ना है तब तक। खाए खाई ले, तो दुकान दे ये कहीं ले। भैया। बंद करे, चला जाता है, ई के करे? अनियार में क्या है? अनियरवा में जौन है, फार दिखा, हरा, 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 सब गंज तक। अनियरवा में फार दिखाए। अब का कही, खाई ले, पैसे में फंस गए। फारम देख के करबे को? अब फारम में जोताई पोताई करे तब दे दी। नहीं, और जो कुल कमाओ हो, फारम में करबे? अब का कही, ना दे का कही, अब का अरे, कही? फारम में सोइबा, फारम में खाबा, फारम में कुल करबा? नहीं, फारम में ना जाए। हाँ। साहब, जैसे हमारे यहाँ ए, हाँ? अरे, रह जा यार, रह जा यार, एक कुल सारा दे पैसा कैसे नहीं? पहले बात सुनो। तोहार, देखा, हाँ। तोहार 1,30,330 रुपये होइबे। अरे, मैं ना, भाई, हमको इतने जलान नहीं है। जलान आ गया, तो उसी का मतलब है, लाइट तो नहीं लगी है ना? लाइट लगी है ना? क्या नाम है इनमें? इधर लगा है। हाँ? इनमें क्या नाम है? खुरचाली लाल। साहब, पट्टी में ब्लॉक में जिन जाए जमा के है, हाँ। हमका सही के 1,30,000 भाई में, हाँ। 85,000 दे के तोहार काम ही फाइनल करा के। अरे तो हमें पट्टी ब्लॉक में जाए, हम पट्टी ब्लॉक में जमा करा दे। अरे तुम यार पूरे जमा अरे यार, हियाँ देबे तो हाँ, डिस्काउंट हमसे करता, 1,30,000 जाके जमा करबा, एक लाख तीस। चला ठीक है, 2-4 महीने बाद तब दे देंगे ना। अब देखो, ये इनमें पैसे फंस गए, तो दुकान पे पैसे फंस गए, अब का करें, हमें जो चैन ही नहीं है, झाड़ू खाए के नहीं है। झाड़ू खाए के नहीं है? याद है नहीं? अरे यार, हमें से कहते दो, हमसे अगर कुछ ही दे जा, 2-4 रुपये दे जा, गुटखा खिया दे। दे दे, तो 2-4 रुपये हमें खा ले। यार, तो बड़ा व्यक्ति आदमी है यार, इनका हो ही गया। हाँ यार, साहेब यार, हमका लागत, हमका तो नौकरी साथ धोवे पड़े। पता नहीं केकर थोबड़ा देख का आया ससुर, आज बोहनी आई भाई। गिरो पर चिनारी लागो गो यार, देखत है चिनारी के। अब का कहे, हम दुकान दइए कह ले, ना वो अपन। अरे यार, हम कहा थे कुल दुकान डालिए करबे, लाइटिए में देखबे। हाँ, लाइटिए देखबे क्या यार? अनियारे में करबे कुल काम। अब का कही भाई? लाइट बिल का, इनका लाइट काट दो, तार और काट के भेज दिए। काट, हाँ, काट, काट। काट दे भाई, काट दे तू। हाँ, काट दे। काट, काट। काट दे, जमा अब्बे बुलवाया तो इन्हें से। हाँ, काट, काट। आयत में साहब अभी खुद ही तो गायम डंडा टाइट है। साहब कैसी, कैसी? साहब हमसे खुद ही। तोका शकल से नाहीं लागत, हमसे साहेब दिखात ही? होई के शकल के लगा हुआ है ना। ये देखत है? बड़का साहेब बुला ले। ये सब देखत है? देखत है कि सब टुटुआ बजाता था। ये सब ब्रांडेड माल है। भाई भी ब्रांडेड माल है। तोका ना दिखात। सबके काट ले। के सब काटत है? तो तोहरे से ज्यादा तोका लाइट देही ने। भाई भी लाइट देही, कोतवाल हमें लाइट देही, बहुत अच्छा। तोका कोतवाल जो आईएम सोई है जोरे में। हाँ, हाँ, हम बात कर लेंगे। का तोहरे मेहरारू के लगे कोतवाले गई सोई? जब अगर हम फोन में बात कर लेंगे ना, तो तुम बड़ा क्या हो, तू ये अपने घर, इतना बड़ा क्या होता ना, बिजली ना कटते। बिजली का तोहर कटवा देबे हम। हाँ, हाँ, ठीक है, कटवा आज बिजली तोहर कट गया, तू अपने मेहरारू लोग जो हो ना, ना सुन। ठीक है, हम कटवा दे, हम फोन पे ही बात कर लेते हैं। वो आवत बा, काट का आवत बा। हाँ, हाँ, चाहे वो काट के आवे, वो जिले से चाहिए जो बात कर ले। आवे जे, काट का आवत है। ठीक है, काट के आवे हो। इतना ना बाहर अच्छा है ना, लग गया है। तुमको पानी मंगाएंगे, पिएगा? नहीं, मैं पानी नहीं पिएगा, मैं पैसा लेगा। पैसा नहीं है मेरे पास, चलो का बताए। अब जी। का रे? अरे साहब, अरे साहब। हाँ। लाइटिया काटे बहुत जोश में चला गए हैं। हाँ। पर सरवा लाइटिया भुला गया कटवावे के। हाँ। सरवा जैसे छुए करंट मार दे। मार दे। भाग सर, भाग चल, भाग चल, भाग चल सर। भाग चल, भाग चल, भाग चल। भाग चल ना, लाइट कटवावे केहू के। रुक, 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 तेरे लाइट छोड़ दे। छोड़ दे। हाँ, छोड़ दे। चल, अब जा, तो लाइट छोड़ दे, कटवाओ, चल। चलो, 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 चलो। वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।